ऊपर नहीं गई, पता नहीं नीचे बैठी रहती। अम्मा, अम्मा, ए अम्मा, अरे मोरी मम्मिया, अम्मा उठती काहे नहीं? का होइगा अम्मा के रे? अरे, अरे, कहूँ ऊपर तो नहीं के बड़ी गई, चली तो नहीं गई, स्वर्ग तो नहीं सिधार गई? देखी जीजी बताई जाए जल्दी से। जीजी बताई जाए देखी। अरे दादा, छोटका तुम तो हो गिरी परा का तुम हवे। हाँ, हाँ, होइगा? अरे जल्दी चलो, देखो अम्मा, अम्मा ऊपर पहुंच गई, कहा जल्दी चलो। अरे बच्ची, यो का करते तो देखा नहीं कि अरे देखो, 10 दिन अरे रुको, हमको गिरा दे, रुको। जल्दी आओ। आओ जल्दी, आओ जल्दी, आओ देखो। आओ, आओ। यह अच्छी खबर हो हमको, यह अच्छी खबर हो। अम्मा, अबे तुमका जगा तो तुम अब सोची चलो, तुम यहाँ बताओ तुम हमका। चलो अंदर, चलो। ए बड़को, बड़को। हाँ। का होइगा? अरे अम्मा, हुए तो बहुत कुछ होइया है, मगर कुछ भवा नहीं। का भवा? ये तो कुछ नहीं है अम्मा, कुछ नहीं भवा। हाँ। तुमका जगान 10 दे, तुम उठी नहीं रहो। हाँ। हम कहे अम्मा ऊपर पहुंच गई का? हे भगवान, हमका जिंदे में तुम समझो ना मार रही हो। अरे तो अम्मा तुम ऐसे सो रहे हो ऐसे, तो का करी हम फिर? अरे तनी आँख लाग गए रहा तो का हुआ, ऊपर पहुंच गए का? 10 बार गोहराइन, 10 बार। अब वो अच्छी खबर दे हो कि आप यह खबर अच्छी देते तो ठीक अरे है। महीना तो रहा, अब का करे? नहीं अच्छी बन पाई तो का करी? हाँ, अरे अच्छी खबर दे राम, तो। अब वही मारे चाहती है दादाई। अरे नहीं अम्मा, तुमका नहीं कही थे। हाँ। अच्छी खबर कि अम्मा हमारी जिंदा है। हाँ। खराब खबर, खबर दे दी ना अब्बा। हाँ। कि गई, गई, गई ऊपर। हाय भगवान, राती सोए का गए ना, आफत छाती ऊपर का ले आई खोपड़ी पा। ए मोरे माँ, आज के बाद हे मोरे राम। इतना कहते हो तुम, अम्मा, आज पर इतना ना सोयो। काहे? हमारे 10 मन कहीं 10 सोवे। 10 बार से बेहोश। एक कुंभकर्ण, अरे, स्वागत बात, कुंभकर्ण हो जाती है। हटा, वैसे भागो, जाओ, जाओ, ए, स्वागत बात, कुंभकर्ण हो जाती है। जाओ, अपन अपन काम करा जाए। बिस्कुट वो नहीं खाए देती हूँ काफी।